ले आओ तू भैया, खनवा जौन बा, कब के बैठत गाई जौन बा, तो हाँ कुछ समझ में आवत है। पेटवा में चूहा दौड़त है बड़ी तेज। अरे ले आओ तू जवन कुछ बना होता यार, बड़ी तेज भूख लाग भैया। बना ना रहा तब कब बैठाई दी है? कहीं होई के बा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। चलो आई जना लेके ते आई खाना। हाँ, हाँ, हाँ। अरे एक गिलास पनिया ले आवा। रच के खाई के बताओ, खनवा कैसन बना बा? नमक उमक कुल भले बाटे? तीत मीठ बा कि ना कुछ? ना, तनकी खाए खाए बताओ जो कैसन बना बा? रुको जरा, सबर करो। बताए जी, कुछ बोला ना। अरे नमकवा थोड़ा ज्यादा बा भैया। अरे थोड़ा तीतव ज्यादा होइ गया बा भाई। अच्छा, नमको ज्यादा बा, तीतो बा, तोरे सबे रह दे खाए के। अरे बाबा! तोहका कहत रहे जिनी बोला, ताबत ही, लेकिन बोलत है ला, खाई। सबके नमक तेज रहा ना, तीत ज्यादा रहा ना, अब कलकलात जा, कुछ न देबै। हे भगवान। जाना कि नाई? अरे। बड़ा कर खियावा, बैठ बैठ खाइयो, ओकर बाद नौटंकी आवत है इनके सबके संझा सुबेरे। कलकलात जा इससे, भले बाटे। ए, अघाई गया खाई के अब। हरकत ही दावत ही रच के चुप रहा, बोली ना तो मेहरारू जनते है, अब खा भुजा अब ऐसे भूखे पेटे। अरे यार, जौन प्रॉब्लम है, तौन हम बतावा, तब हमें का मालूम कि हो विपत्ति बा है। हाँ, तो अब ला प्रॉब्लम, अब प्रॉब्लम ही खाई ले। खा त प्रॉब्लम बतावत है बड़का। अब पेट में चूहा दौड़त, हम का करी? भूख लाग मरे। जा बनवा, बना के लेके आओ, हम बैठा रही, जा। तब हाँ बनाई खमनी के, हाँ। जाते हैं हम चूरा बुका एक सो, जा।